अरे भैया, अरे 2 दिन बाद अपने गांव में मेला है और सबके साथ दा, समझा? वहूँ नाच गाना होए, तबे मेला सज पाए और तबे मेला का आनंद उठाए सकबा, समझे? और हाँ भैया हरे, अगर जे जे मेला में सहयोग करे खूब अच्छे से मेहनत करे, ओका काका 5-5 किलो जलेबी देइहैं, सब जने अपने अपने घरे लइ जाए के झोरा बगाए जैसे। हाँ। हाँ, ससुर ना है, मैं तोहका मारब सारे चार लात। नहीं भैया हरे, बस आपन आपन सहयोग द बस, काहे बरे के सहयोग देत जाबा तबे मेला के आनंद आए। और ई सार सुखवा, एकरे बाते पे ज्यादा ध्यान जिन देत जाया, समझा? काहे हो काका? बुझाई सारे, तू तो हमका बेचवाई देबा गदहा। ए, हम सारे 5-5 किलो अगर जलेबी एक एक जने घरे पहुँचाउब, तो सुनाई हम तो बिचाई जाबई। नाही यार काका, तू हमार बतिया समझ ही नाही पाया, बोले लागा। हमार मतलब ई रहन कि अगर लालच देबा ना, तबे मनैया और काम करही, और मनई जुटिहैं, और मेला सजे, और आनंद आए, एका सोचते ही ना यह तू। हाँ बेटवा, बहुत बढ़िया तरकीब बताए है ससुर, नाही तो ओकरे बाद जानता है, वादा करे के बाद अगर न देहा जलेबी, तो अच्छे से कुटही, समझ ले। एस कुटही ने कि तोहरी के नाई हमरो मुँह कई देही। जैसे धनवा मुसरवा से कूटत हिन, समझे? पइया बनाए देही मुँह तोहार हमार। हाँ यार काका, एका तो हम सोचबई नाई भए यार। और काका ई बतावा, हमका पार्टिया देबा, मेलवा ते आवत बाटई, कम से कम 5 किलो जलेबिये दे देहे, इतना बहुत बाटे जाने। हमहू का याद रखब कि हमहू काका देहे रहन हमका पार्टी, 5 किलो जलेबी देहे रहन आवे वाले मेला में। कितना अच्छा रहे ना काका, तोहरो नाम होए, हमहू कौनो दिक्कत ना होए। तू का करता है सरऊ, यहाँ लड़ी ढकेलता है, जवन तोहका हम 5 किलो जलेबी देबई? ससुर ना है, खाई बे खपचा सार मुँह बाय रहे हमेशा। अरे का यार काका, तोहका हम Z+ security देत रही था तब, हाँ? अरे ससुर, तू पहिले आपन सुरक्षा करा, फिर हमार करा, समझे? दुर्जनवा मारत रहन, सरऊ घरे में घुसुरी गए रहन है, आए हन हमार सुरक्षा करे। अरे यार काका, उ तब के बात रही जाना, जब हमार दादागिरी ना चलत रही यहाँ गांव में। अब के हुआ जब मारत मारत ना हो गए, होलिया बिगाड़े, फारी डाउब ससुर हरे के। अब हमार दादागिरी जब से चलाई लग ना, कि हमसे पंगा ना लेत बे, सब हमसे डरात हन गांव में। मेला दिलों का आता है एक बार, आके चला जाता है। अरे यार सुखे, तू तो एकदम सुर ताल और राग में गाए बाटे। अरे मजा आई है, एक आध ठेउ सुनाई देते तो। ला काका, एसी हमार फायदा होई हमका लागत बा। गुड़ही जलेबिया बिचाई काका मेलवा में, 5 किलो हमका देवाई देता ठेलवा से। गुड़ही जलेबिया बिचाई काका मेलवा में, गुड़ही जलेबिया बिचाई काका मेलवा में। चुअत पानी तोर सियार जैसे मुहवा से, मन करे तोका लागी मारे इही कोहना से। चुअत पानी तोर सियार जैसे मुहना से। ससुर हमसे जलेबी लेइहीं। आई यहाँ गांजा पिए भरे ससुर के पास पैसा रहे, जलेबी खाए भरे हमरे लगे आई हैं। वहीं सिड़वा में बोर देब तोहार मुहा हम। भागत जा भैया हरे, भागत जा, गुज्जर आइ गा है मेला में, गुज्जर आतंक फैलाइ दे, भागत जा भैया हरे, भागत जा। अरे मोर माई रे, गुज्जरवा आइ गा है, भागा काका भागा, हम तो जात बाटी। अरे सरवा बड़ा मार मारत हम तो सुने ही। अरे काका भागा भागा, ना है तुम्हें बधियौबो करे। कहाँ भागत है, कहाँ भागत है, हैं? बोले सरऊ ना है तो बहुत बफड़त रहे, अब का हुआ, का सारे बताओ। अरे काका, हमका छोड़ दे। सरऊ ना है तो बोले बहुत बफड़त रहे, कहत रहे हम केहू से नाई डराइत। अब का भा, अब का भा, केस भागा जाता है? रोवाई आवत बाटे, आवे तो गुज्जरवा से लड़िन ले तू। अरे काका, पहिले हमका छोड़ दे, बतावत है। ई सरवा गुज्जरवा से लड़े का था, गुज्जरवा से हम तो लड़बे। अरे सुने, सरवा बड़ा खतरनाक है, उल्टा लटकाए के मारत है काका, उल्टा। के मार खाए, हम त ना मार खाबे, हम ना रुकबे काका, हमका बस छोड़ दे, बस हमका जाए दे काका, हमका जाए दे। अरे तो उल्टा लटकाए के मारत देख लेब सारे के ना, का करे उल्टा लटकाए के मारे त। अरे काका, अगली बार हमका उल्टा लटकाए दे रहन, जेबवा में लेहे रहे ढूंढी और चूरा। अरे छिनरिया, पूरा हमार छितराइ गए रही यार काका। सरऊ नहीं तो हियाँ आदमी डरात है ओसे, इनका ससुर ढूंढी चूरक पड़ी है गदहा। आवे दे, आवे दे, सारे के देखत बाटी ने का कैले थे। सरऊ तोहका हम जाए देब भला, इधर चुप मार खड़ा रह बस। मर गए सबके सब साले। अरे गांव वालों, बाहर निकलो, एक गुज्जर आया है तुम लोगों की मौत का तमाशा देने। मेले में कोई नहीं दिख रहा है क्या? कोई मर्द नहीं बचा है क्या जो आकर गुज्जर से मुकाबला करे? का यार सरदार, चूती है का एकदम तू? अगो चलबा कि हिस बड़बड़ात रहबे? गौना होई जवन ही मनई देखे ही, गौना अगवा बाटे, एकदम मंद बुद्धि न है का यार, भट्टगवार, तोका के सरदार बनाई देहस? अच्छा, ये गांव नहीं है, चलो आगे चलते हैं फिर। हाँ तो गांव वालों, ध्यान से सुन लो, आज के बाद इस गांव में कोई मेला नहीं होगा। गाँव तोहरे बाप का है का सारे? अरे यार काका, तू झूठे बहस लगावत बाटे, तनी चुप्पे रहत ना बीते, आ? अरे गुज्जर भैया, इनकरी तरफ से हम माफी मांगत बाटी। ये अबई आपके बारे में ना जानते, यही खातिर बोलत बाटेन। इनका माफ कइ दे। चुप रे सुखबा, सारे ते एका डरात है। ससुर 1.5 बीता क हबई एहन है, उठाई के सटक देबे ने, निपुर जइहीं ही। ससुर घोड़ा बैठे हैं, तब जाए के हमरे बराबर भए हैं। 1.5 फुट के नाटा सारे। अपमान, बेइज्जती। कालिया, मेरा बेल्ट निकाल और लेके आ। सरदार, बेल्टवा पहिनत रहे तबई टूटि गवा। गुजरऊ, कै तोहका हम कहे रहे तू पहिन ले, निपोरी डाया। सरदार, हमार पैंटवा सरका जात रहन, यही खातिर बेल्टवा लगाए लेहे रहे सरकार। अरे काका, ये ससुरन बेल्टवा ही ना लिया ये हन काका। आवा काका, आज हम तू मिलके इनका बजाइन नहीं। ए ससुरऊ, सटक देब ना, 4 फीट के होइ जाइए ससुर, जौन 1.5 फुट आए हैं सारे, नहीं तो गुज्जर खुज्जर सारे। घोर अपमान, घोर अपमान तुमने किया है मेरा। मैं फिर से वापस आऊंगा, फिर से वापस आऊंगा मैं। हम जानत ही ना, जाबत हबे तू, बेल्ट उल्ट त है नाई, लिया ही नाई, यह उतरबा तबहीं जौन तनिक पैंट है, सरक जाई नीचे। जा चुप मार के अगली बार बेल्ट सियाई तब आया। जा भैया, जा।